हाँ, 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 हाँ। छुअत है रे। अरे बाबू। कहा था, कब आया है? अरे, हमका 4-5 दिन आए बा। अच्छा। और लड़के बारे भले बा? सब ठीक है। अच्छा। और का हाल चाल बा? हाल चाल बाबू ठीक ही बा है। दवाई ववाई किहा, भूसा उसा कुल धई दिहा है। और अच्छा। हाँ, एक भैंस रहे, वो बियान बा है। अरे, तब तो बड़ा बढ़िया बा। हाँ। हम कहा चली टहरिया, हाल चाल मिल जाए। नहीं, ठीक ही है। वहाँ तो किया आए रहे तो आलू दम बहुत बढ़िया बनाए रहे। तब रुका, आज रतिये रुका, हम चलता ही बनाई देब, अम्मा। हाँ, हाँ, रात रुकबे करे की। हाँ, तो जाई पानी ले आई। नहीं, तो पानी उनी पिए है। हाँ। हम कहा चाहिए दोनों हाथे में हाल चाल मिल जाए। अच्छा। टाइमो नहीं बा, आज जाबन करब। लखनऊ वाली जो बुआ रहे, उनकर हाल समाचार कैसे? एकदम, कहियो लड़किया भान उनके महीनों। अच्छा। और? और सब ठीक ही बा है। खर्चा बर्चा बटावत बराबर? हाँ, हाँ, भेजत रहत हवे। का सजवा फोन किहे रहे। हाँ। हाँ, गड़िए चलावत हैं, ये पाई गए हैं सेठियवा के। अच्छा, अच्छा। हाँ, बात सेठियवा हरामिन, लेकिन अब चला। हमहू कहे हम लगा रहा। टाइम पास करे। हाँ, टाइम पास होत रहे, कम से कम पैसवा कौड़िया आ जाए, झोल मोल मार देत है। तब जोन बा है, वो आलू ये बनवत है। वही आलू दम खूब बढ़िया बने खियावा। अच्छा। ये आलू दम खाए के ना मिले जोने। हाँ, हाँ। देखी केकर फोन आए। देख ले, देख ले। हेलो। हाँ, हेलो, संकठा प्रसाद के फोन लगा बी? हाँ भैया, उन्हीं खिया लागो। हम बम्बई से बोलते हैं, संकठा प्रसाद के मित्र बोलते हैं। अच्छा। आप के बोलते हैं? अरे, हम उनकर मेहरारू बोलते हैं। अच्छा, नमस्ते भाभी जी। खुश रहा भैया, खुश रहा। वो कहत रहे भाभी जी, एक बड़ी दुखद घटना होई गई, कुछ बतावत नाय बनता। का भा भैया? आज सबेरे संकठा भैया हमरे संगे जात रहे कंपनी। हाँ। और रास्ता में उनकर बसे से एक्सीडेंट होई गया और खत्म होई गए तुरंत। का कहा भैया? एक्सीडेंट में खत्म होई गए भाभी जी। कब खत्म है भाई? अरे मोरी माई। 1 घंटा भा। अरे मोरी माई। अरे का होई गया मोरी माई? अरे बाबू, हमरे तो राम चला गए रे बाबू। अब का बोला देखाऊ हमरे बाबू। चिंटू के पापा अब ना आए ये दुनिया में। अब का करी हमरे बाबू? कवन उपाय करी हमरे बाबू? अब हम का करी मोरी माई? अरे हमारी हाँ, हेलो, के बोलता? आप कौन बोल रहे हैं? भैया, हम बम्बई संकठा प्रसाद के मित्र बोलता है। अच्छा, अच्छा। उन्हा घरे बैठा है भैया, उनकर रिश्तेदार ही आई है। अच्छा, अच्छा, चाचा जी नमस्ते। नमस्ते भैया। कहत रहे चाचा जी, सबेरवा हमरे संगे भाई साहब रहे तो उनके मूड़े पे कौआ मार देहेस। हाँ। तो यह बिना हमें बतावे के पड़ा, मजबूरी में बतावत के बड़ा हमारे कष्ट होत रहा, एला बस उनके बीवी के बताए दे, रोवत बहुत होई है। अरे, अरे। शांत हो जाए, अरे, बोल दें आप। अरे, अरे, चुप रहो, चुप रहो, चुप रहो, चुप रहो। अरे, कौआ मारे रहा, कौआ, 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 कौआ मारे रहा। कौआ। आप दे दे, बतलाए ले, हम बतलाए ले, ओकरे बात हो जाए बात। आप बतलवाए दे रच के। हाँ, बतलाए ले, बतलाए ले। कौआ मारे रहा, कौआ। हेलो, हेलो। हाँ, भैया। अरे भाभी जी, का कहत रहे कि भाई साहब के सबेरवा हमरे संगे टहरत रहन, मॉर्निंग वॉक करत रहन, तो कौआ मार दे रहा मुड़वा पे। हाँ। यही बिदा हमारी मजबूरी में तोहे कह के तोहे कष्ट दे के पड़ा, एका बिदा क्षमा चाहत है, तोहे रोवाए बहुत। जानू? बाटेन भले ना? एकदम ठीक है, कुछ ना आए भैया उनके, खाली कौआ मुड़वा मारे रहा। ए का भैया, हम तो रोवत रोवत हमार तो करेजा फाट गए। आए? और तू जौन बा मजाक करता हत गया तुझसे, आए? मजाक ना, अब का करी, अब ऐसे से अपन समाज में बनी नहीं के बाटे कि कौआ मारे के बाद रोवे के पड़त है। अरे तो ये से रोवावे भैया, जौन बा है। हाँ, रोवे के पड़त है। ओत्ते तो हमार प्राण निकरा, आए? ये दहिजरू को नाती जौन बा है, फोन कई के बतावत हैं, हैं? मिल जाते नदी के गाड़ू के फोड़ न्याय कपार। अरे ओत्ते तो बाबू हमार जीव निकरा रहा। अरे तो हम जानते हैं का। हैं? हमार तो हलक एकदम फाटइ लाग। सही कहा, सही कहा। घबराइ गए हम। वैसे हार्ट अटैक पकड़ ले मर जाई तब, उनसे पहले तो हमहीं निपुर जाई। और तो बस कहीं हम हो भाई। का जनी कौन नदिया गाड़ा रहा, फोन कइ देहेस। हम तो होइत जौन बा भाई उनका पूछ काछ के उनका मुँह सुहा लाल कइ दे। अरे कोनो बात नहीं, अच्छी खबर मिली, कौआ मारे रहा। अरे गाँव देसवा सुनो हो, का कहत हो, एक जौन बा कैसन दुल्हनिया रोवत है। जानत बा कौआ मारा, कैसन खबर जात जा, तो लोग रोवत हैं, तो वहाँ जौन अशुभ रहत, हट के शुभ। अरे बाबू, यस तो बिसेखा ही नहीं देखा। अरे अब केहू के जीव चला जाए, न जमैया रहे तबो चला जाए। नाही, न जाए। अरे मारा, तब बाबू चलते हैं बनाऊ खानवा जाना। अच्छा, अच्छा। हाँ, आराम कर ले, हम चलते हैं खाना बनाए।